इनकर नौकरी से इनकर हाथ न धोवाई दे तो बताया। हाँ। जानता है, हमसे आगे जाता है, चार तल्ला घर बना लेता है, दुई तल्ला का। और मास्टर साहब बहुत नीक इंसान। हमका जलन नाई ने, इनका तो हम एकदम खतम कर देब, और वही हम सब नाली में, नाली में इनका लइ जाए करब। जैसे हम सब बाटे, वैसे रखब इनका। हेलो। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, आपन बतावा। हाँ, सब ठीक है। तू पागल यह का? देखू तो हमरे बाबू इतना मना करत रहेन, हुआँ जिन शादी करा, करिया हाँ, कलूटा हाँ, छोट हम, लेकिन हम देखा हम करे पढ़त लिखत रहेन, या देखा तो सरकारी नौकरी पावर देख ला, पढ़ लिख लेन, या मास्टर होइ गएन, दुइये तीन पगार में या त घर बनवा लीन हम। और का? हम बाबू केत्तो बोले ना, अब देखत आ, रानी की जिंदगी हम जियत ही। हाँ, हाँ, सब ठीक है, लड़कन बच्चा भले हैं। हाँ, हाँ। अबही जौन हम अपने देही साड़ी पहिने ही स्टोन वाली, उ साड़ी 18,000 के है। अगर हमरे बाबू के चलत, 2000 के ना पहिना पउतन। जौने दरी शादी कर देन, त हम तर जाइत हुआँ शादी कइके। ई तो हमार चला, हम यहाँ आइ गए। हाँ, सब ठीक है। हाँ, हाँ, चली, बहुत काम है। ना तब उनका ड्यूटी जाए, देर हो गई। हाँ, हाँ, ठीक है ना। चला, ठीक है। बहुत यार, साला जिंदगी नरक होइ गया है। का कौने मेड़ को समझ में ना आवत है का। ये हो जानता है? तोहार पटीदरवा देखत है? हाँ यार। दुइये तीन पगार में आपन बनाई लिहिस, हाँ? सरकारी नौकरी पउते मान, देखत है? सही कहा था। तू, तोहरे बस कुछ ना आवे। अरे यार, तू हमका यार, हमरे साथे रह के हमरे बुराई बतावत। अरे यार भैया, तू सब दिन मड़ई में रह जाए, ऐसे का कुछ करा ना है तो फिर बहुत आगे चला जाए। अरे, एका सारे भेद बहुत डारे रहे, लेकिन का बताई, हमरे जाल में देखत तो है, देखत तो है। गजब यार। का चाहता तू मड़ई में रही? नाही यार, करो जुगाड़। कुछ ऐसे जुगाड़ लगावा ना एमे। लग गा जुगाड़। लग गा? बा, एकदम जुगाड़ लग गा। हाँ, तो फिर लगावा भाई। आवा, चला देखा। चला, चला। भारी तो देखा था, जवन घर बनाए लेता है कि महल बनाए लेता है यार। और हाँ, क्या भैया? गेटे के दरवाजा, ये तो हम तो पिछवारे आई गए। पिछवारे आई गए? अगवारे साला बहुत बड़ा बड़ा। हाँ। यहीं बोला, यहीं बैठ के बतला लिया जाए। यहीं बोला भाई। अरे झुल्लूर भैया, ये झुल्लूर भैया, पटीदार है। आय, मेहररुआ ओकर भड़क जात है। हाँ। अरे देखा, गरीब घरे का आया है भाई, आ गई। बताओ तो। हमार बियाह वही साथे होत रहन। हाँ। एकरे मेहरारू के साथे। हाँ। अरे लेकिन साला पटीदार हमार गड़बड़ाई देस। उ लेकिन आए रही देखै, देखै गई, एका पसंद कइले, कहे नौकरी वाला हमका चाही। करियंडवा का? हाँ। अरे भैया। गड़बड़ाई गया यार। पढ़त रहन ना, यही वजह से। ओकर मेहरारू के देखल लंबी चौड़ी आइल, यहाँ नाटक हुटा। हाँ। देखत ही। देखा, अगर देखा। भौजी देखा जाती तो मजा आ जाती। मजा आ जाती, देखा। झुल्लूर भैया। वहाँ नहीं का? अरे का देख, निकरत होइहैं तब। हाँ। अब बैठा जा नलको पे। आवत ना है। आवत ना। बड़वार एक बात या टई। लखई परबई करे। भैया झुल्लूर। हाँ भैया, के हो? आए भैया, आवा, तोरे काका के लड़किया, ड्यूटी जाते हैं। जानू, हम ड्यूटी जाते हैं, काम धाम देखू, ठीक है? के बोलौते है। अरे भैया, का हाल है भैया? ठीक है, तैयार हो, ड्यूटी जाता है का? जाते लेट होइ गए यार, आज असल में ठीक है। धान कटावत रहे, बड़ा लेट होइ गए। अच्छा। कहत है, चलते हैं, हमका चला ना, एक बात रही तोसी करे के। अरे कौन बात, ये बतावा। भगवान दया देखा, हम सब कचड़ा कचड़े में रहि गए। हाँ। माता रानी तोहका सुन लिहिन। हाँ। मास्टरी पाइ गया। पहिले रहा हमरे सब खिया आया, मांग मांग खात रहा। अरे तो मांग मांग खात रहे, हमार समय गिरी रही हुआ सम्मत, तो मान ले हमरे माई बाबू तोहरे खिए काम करतन, तोहरे सब खिए, लेकिन हमार माई बाबू पढ़ावत लिखावत हम करहेन, और तू सब का करत रहे? या डरवारी, वह डरवारी, यार मुँह तोड़त रहे, कैसे तोड़त रहे। अगर पढ़े लिखे होते तो काहे आज ई दिन देखे के होत? सही है नहीं? लेकिन तोहरे खातिर एक ही प्लान बहुत बढ़िया लागे। का हो? तोहार पूरे गांव देश में बैठत है। हाँ। देखित सुबेरे तोहरे खिए कम से कम 12-13 कप चाय बना। हाँ, ई तो हवई सब है। मनई आवत है। हाँ। यार, इतना पैसा आवत है तोरे, कुछ पैसा खर्चा करके अबकी प्रधानी काहे करी? तो तेरी ददा। अरे यार, हमका एक बात तू बतावा, हम गवर्नमेंट वाले मनई, मास्टर मनई, हम वैसे सार 70,000 रुपये कमाते हैं। अरे, तो का करब, प्रधानी, प्रधानी है भाई। है ना? हाँ? महिला सीट है, मेहरारू को लड़ाई दे, सरकारी नौकरी करते नहीं ना। अरे तो यार, अब मालकिन हमरे काम धाम करी, हम स्कूल चला जब, वो कहाँ जानी है, यहाँ दुआरे, यहाँ दुआरे। कुछ ना है। हाँ। संझा के रच के समय निकाल के सुबेरे 1 घंटा समय निकाल, प्रधानी में करे का रहा था? हाँ। 1 घंटा संझा, 1 घंटा सुबेरे, बात खत्म, सारा दिन घूमा चाहे जौन करा। हाँ, और एक काम, हाँ। कितना पावत होबे साल का? 70,000 तोहार पगार ये भाई, 12 सते 84, हाँ। 8 लाख, 8.5 लाख, काटे पीटे 7 लाख पावत होबे, पीटिए पूटिए। अब सोचा, अगर प्रधानी लड़े, हाँ। 1 साल के बात करता ही, 1 साल में कम से कम अगर दो चार खड़ंजा, दो चार छठ कॉलोनी पास करा जा, 6-7 लाख तो इसे फाड़ पड़े यार। अरे यार, ये हमका एमा झांसा न फंसावा यार। हम बतावत है, हाँ। 5 साल में हाँ। फलाने के प्रधान देखा, जौन वहाँ गाँव में रहे ना, हाँ, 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 भाई साहब, लाई लेहन तुरंत स्कॉर्पियो गाड़ी। हाँ, तो देखे। अब की प्रधान, अब की वाले प्रधान जौन जीता, ओले वैया हाँ का हो, एक जो वरुणा, वरुणा चली जाए। वरुणा, वरुणा। हाँ, वरुणा, हाँ, वरुणा। खुले वाला ऊपर, हाँ, खुले वाला, हाँ। कल वैया हाँ सुने। हाँ। अबहीं मनाली घूमे गा हाँ। 5 साल में कम से कम 25 से 30 लाख रुपया घरे धइ लेबे तू। अच्छा। आराम से, आराम से। लेकिन एक बात कर, तू सोचा, तोहरे दादा जौन रहे ना, प्रधानी लड़ा रहे ना, मात्र तीन वोट से हारे ना। हाँ, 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 नहीं तो प्रधान होइ के होते। हाँ। अब हम सब चलता ही, तू विचार के है पे। नहीं भैया, ये हम सब झांसा में ना। नहीं, सोचा, नहीं, ये सब जाने। अरे, हम चल रहे, ड्यूटी चलते हैं। हाँ। तोहरे झांसा में फंसे कि ना हो? अरे, तू पागल बा का? जौन उनके बाबा वाली ठोक दीन है, तीन वोटे से हारा है। हाँ, हाँ। अब उनके देखा चूनी चढ़ी जाए। तो ठीक बा, ठीक बा, काम बन जाए। चला देखा, हमका तोका हेरिहैं वो। ठीक है। ये यार, धन सुबेरे सुबेरे कहाँ से आइ गए? धन तो दिमाग हमार एकदम घुमाए देन। बात ठीक कहत है, मेहरारू हमार बीए करेन ब्या, और हमहू है मास्टर, प्रधनिया लड़ाइन देई क्या? साला हमहू कमाते, मेहररुओ कमाए, थोड़ा गांव देश में हमार इज्जत और बढ़ जाए। अब इधन के लगे हमका चले के पड़े, समझे बूझे के पड़े कि कैसे करे का है, कैसे ना है। इधन सही कहन, प्रधानी हम लड़ाइन देई मेहरारू के। हाँ, चलित बताई, आज पहले जाई ड्यूटी, ड्यूटी लौटी संझा के इधन से मिली। सोचत है संझा का मिली, उधन से चली अबहिने मिल लेई, वही दुकनिया पे बैठे होंगी। चलता है सोना, बाय बाय। हाँ, ठीक है। हाँ, चली उधर से मिली ले अब पहले। अरे हे, हमरे गाँव चच्चा आ गए। अरे जय राम जी। जय राम, जय राम। और चचा? ठीक है, का हाल है? सब बढ़िया है। कहा थे बहुत मौके से मिल गया यार। बतावा। थोड़ा राय सलाह तोसे लेके रहा। बतावा। सार मुस्कुला द्या, हम ही कहत है, हाँ। कहत है प्रधानी लड़ लेत। आहे मन का? मन है, असल में गंगुओ उंगुओ सुबेरवा घर आए रहेन। हाँ। उधन कहेन कि तोहार गाँव में बोलबाला है, हाँ। और भौजी पढ़ी लिखी हैं, हाँ। और तू मास्टर है, हाँ। लड़वाई देते प्रधानी, तो आपका का विचार है? अरे यार, इतने बढ़िया हाँ? जगह बनाया है, अबे पूछे को बात है। हाँ, तो लड़ ले। है, खूब। तो सहयोग रहे कि ना सहयोग ना, सब कुछ होए। हाँ। हाँ। तनी ध्यान देत जाया। चिंता ही जिन करे। हाँ। चली फिर। बिल्कुल, चली, चला। हाँ, स्कूल टाइम होइ गया बा। हाँ। हाँ? अरे, अपना मार्केट बनाए यहाँ दुनिया में, नहीं, माना था, हमरो वही कहा था कि अब की लड़िन ली। नहीं, हाँ? पूरी सहयोग मिले, हाँ, जितना होइ सके। और का, वही साथे साथे औरो जोड़ा जाए। औरो जोड़ा जाए। हाँ, और का। हाँ। बताए दे गाँव नौ। ठीक, ठीक है, ठीक। झुल्लू अब की प्रधानी लड़त है। अच्छा, ठीक है। चला, गाँव वाले सहयोग साथ है। हाँ। एक बात मौके दे रज पी ले भाई। अरे यार, एक खिरान यार, तू यार मामा यार गड़बड़ा बन करा यार हर जगह। अच्छा, ठीक है, कौनो दिक्कत ना, जिंदा रहे भाई। एक काम करा, हाँ। अब एक जान ले, झुल्लुर भैया हमरे अगर जाल में आ गए, हाँ। पूरा खर्चा तोहरा हमरा सब निकरे। मस्त है, मस्त है। हाँ, एक जान ले। चला। अब हमर कहाँ लिया चलता है यार? सुरती, प्रधान सुरती दबा भैया। प्रधान सुरती? हाँ, हाँ भैया। अरे यार, अब भाई देखते मान तो भड़क जाए वो। हाँ, देवाई दे। एक जान ले भाई, अब भाई देखे भड़क जाए यार। दबा भैया। जयराम भैया विधायक। जयराम। जयराम, जयराम, का लेबे? भैया, एक, इनका एक प्रधान दे देते, हमका एक बिस्कुट दे देते। तो उन्हन कुछ देबे न करब। काहे का? आए ना उधार। अरे दे दे, दे दे यार भैया। ऐसे कैसे दे दी? दे यार भैया, ले ले है। पिछला उधार दे, दे दी तो। अरे आज दे भैया, परसों ले ले हा। नहीं। पैसों। ले ले यार, समझा कर भैया। तो कुछ न दे। भाई यार भैया, एक ही प्रधान है। अरे हट। प्रधान है, एक ही दे। छुए? प्रधान एक ही दे दे। ना, ना, छुए ना। और कुछ नहीं। पैसा लावा दे। अपन दबदबा है, खाली वैसे बोलत है ना, पहले लीन हो और तब का। ठीक बा, ये का देवा यार विधायक, जल्दी। तोहार बार विश्वास न मनबे, हाँ। तोहार बार एकदम हीरो के न्याय लागत है भाई साहब। भैया। अगर तू हमरे साथे बम्बई चला ना, तोका हीरो बनाइ दीन हम। दुकान बंद कर दी? और का? बंद कइ दे। एका सब बेच बाच के चला हमरे साथे। आखिर एका बंद कइ धरबे करबे। का लेबे तुरंत, का लेबे? एक बताओ। ठो बिस्कुट दइ दे, एका प्रधान दइ दे। बंद कइ चलते हैं बम्बई। पैसा दइ देबे यार, बम्बई चला, हीरो बने, वही दइ देबे। तुरंत देते ना, देख मन तो ना है। ये यार, दइ दे, दइ दे, अरे, हियाँ पंचायत करे हैं एकदम। दे यार, तुझसे देता ना, उम्र अरे हे भैया, अरे जयराम यार। मास्टर, बड़का भैया मरे। आओ, बैठ, भैया, बैठ। अरे नहीं, ठीक है, सही है। पूरा गांव तोका सबके हेर दिया है यार हम। हम सब यही बाटी। तोका बतायो करे बात चला, इनकर कोनो मैटर फंसा रहन, हाँ। चला, उधार ना, तू यार मामा यार, समझ, विधायक यार, मामा इनका बता। जाने, हाँ। घर मालकिन उन्होंने समझे। चर्चा क्या? हाँ, तो मालकिन कहें लड़ ले प्रधानी। जाने? जिया प्रधान जिया। हाँ, लेकिन जना का सपोर्ट करा जरूर। हाँ भैया, बिल्कुल, हाँ। जैसे कहियो वैसे लगा रहा भैया। हाँ। हाँ भैया, तू का कहा था? जना का भाई साहब, तोहार त एक बोल बाला होई कि बहुत हमका खुशी है। देखे पिछले साल के जाए फिर से जिन तुसे कही सुना, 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 हम बतावते, अब भैया हरन हमार खास मनई है। अरे अब जवन इन खाए पिए, इनका सब खियाया, ठीक है? जाने? ये चाय भाई। अब हम जाते हैं ड्यूटी, आए तो ओकर सब पैसा दे देते हैं, तू सब खा पिया यार, है ना? 1000 रखा, एक खा पिया। आराम से रे। ठीक है, जाने? बहुत है खर्चा हो। कुछ ना हो, दे दे खर्चा बर्चा, रख ले। भैया, हम रजनीगंधा तुलसी खाई था, सुरती खाई था। दादा, दादा। तो यार, पार्टी बदल ले। चलो भाई। हाँ, हम चली आए। हाँ। चलत ही। ठीक है। भैया। हाँ, ध्यान दे आप। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। कहा थे माहौल बने। हाँ, माहौल एकदम टाइट रहे। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। अम्मा नहीं के। अबे तक प्रधान पे परत रही। पैसा देखते मार रजनीगंधा। ए, ए। ए, एक थारे के पहले उधर। का? एक प्रधान, 500 तू अपन पिछला रखा। काट ले ना। वो रखा, पूरा रखा। अरे, अब एमे तू एक बिस्कुट दे। मैंने कहा तुझसे देहात तो बिस्कुट वो पार्ले वाले बा, कौन लेबा? हाँ। भैया, हाँ। अब पूरी व्यवस्था है अपने, एकदम एक हजार लग। लेकिन एक बात जान लो। का? पिछली बार तीन वोटे से तोरे बाप के चलते हार गए हैं। हाँ। हाँ। तू यार, अगर तू यार, ये कबो जिन के है यार। नाहीं भैया, ठीक बा जौन बा, अब तोरे से चलतन तोहार से एकता हो गया भाई, तोरे घरे में यार, प्रधान तू यार होता। पागल भया का यार मामा? पागल भया का तू? इनका मारब हम चाट पातर कइ देब, जौन मास्टरी है ना, मास्टरी इनका खत्म कइ देब भाई। नहीं। मास्टरी तू जानता है इनका वोट दे भाई। मानक परे, उसे हाथ धोए पड़ा है उनके पीछे। पागल आप पूरा पैसों का चाट जाओ। चाट पातर कइ देब। जवन हमरे बाप, भैया। वह खून हमरे अंदर आए। हाँ। इनका प्रधानी ना आए, इनका नौकरी से इनकर हाथ न धोवाई दे तो बताया। हाँ। जानता है, हाँ। हमसे आगे जाता है, चार तल्ला घर बना लेता है, दुई तल्ला का। और मास्टर साहब बहुत नीक इंसान। हमका जलन ना है ने, हाँ। इनका तो हम एकदम खत्म कर देब, और वही हम सब नाली में इनका लग जाए करब, जैसे हम सब बाटे वैसे रखा हाँ। इनका। पूरी बात सुना ना तू, आओ बैठा, पूरी बात सुन ले। हमका एक बात तू सब बतावा। अरे, तो भाई, तोहरे बात चर्चा होत रही है। हाँ, चर्चा होत रहे, सुने। हाँ। तबे तो कहे पटीदार, पटीदार कब से भलाई चाहे लाग। नाही यार, हाँ? बच्चे, इनका बतावत रहे, जैसे हमरे बाबू इनके बाबू के सपोर्ट के ना, हाँ? वैसे हमहू सब इनकर सपोर्ट करब। हाँ, वो तो हमका सुने बहिन जौन सपोर्ट करबे। हाँ। हम तो कहे तबे कहे पटीदार आजकल एक पटीदार के सारे बड़ाई बुराई करत हेन। आय? और तू सब कैसे इतना भल मनई होई गया बस, हम सब बहुत नीक मनई है। और बड़ी, बड़ी मनई है हो। आय? बतावा ले। ए, एक काम कर, पैसे दे, पैसे दे पहले। आय? हट, हट, हम दुकान बंद के जाते हैं भाई। आज के बाद सुन, इधर अगर तोहरे दुकान में बैठेन, हाँ। तो हम 100 नंबर बोलाए तो दुकान तोर हो जाए बंद। एक गाँव के जान लो पचाली आदमी है। ए, ले रे, पकड़। अब सोचा, ए, दे, दे, पैसे दे। हट, हट। पैसे दे, पैसे दे, भाग यहाँ से, भाग। बैठा है जिन दुकान इतना ही। ठीक है भैया, बतावा। अच्छा खासा ड्यूटी जात रहे, हियाँ आई जिन प्रधानी, लड़ ले प्रधानी। देखाई न पड़ा है, काटा तो का जूझने जाने रहे। बताई देत ही। यार, सुबेरे सुबेरे केकर मुँह देख के उठा रहे यार। देखा था मारे से एकदम हुई भरे चौराहा बेइज्जती कराए देस यार। तू इसे करते रहे, तुका ना पता रहा चला गवा के बाप। अरे, हमका का पता, पीछे आए खड़ा बाटे, चल। रुक, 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 रुक। का बा भैया? तोसे का बा? चाहते पैसा एक तो ना लीने, देखा तोरे चक्कर मारो खाए है। या देखा। हमका जिन देखावा कुछ भैया, लावा हम उधार काटब यार, हमका दुकान अरे ना, ना, मार के ले ले, ले ले भैया। सामान भरा दा, जाना दे, पैसा हाथ और से लगे। धरती ले ले। भैया, ना, धरती ले ले, उधार दे। देबे के नहीं। दे दे भैया, रखे। देबे के नहीं। दे दे, दे दे, दे दे, नहीं, दे। दे देंगे। दे, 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 दे। देखा, देखा। दे। भैया, दे दे, दे दे भाई, दे दे भैया। चल निकर, कल के कल पैसे चाहिए। जान ले, बिहान रात एकर गुंटी आज तोड़ देंगे। बहुत सारे रात का मिली तो बताई था। टेंशन नहीं ले बच्चा, चला जाए। चला।